ये बताओ, पेड़ काहे काटत रहे? पेड़ ना काटत रहे, ये काटत रहे नहीं। नहीं, लिया के आ रहे हैं। हम ना लिया के आ रहे। नहीं, लिया के आ रहे हैं भैया, हम झूठ ना बोलते हैं, सही सही। हम तोहका लंठ लागत ही, हैं? अरे, मारे कौन जरूरत, ये जात ही ना, रोज और लकड़ी चुकाए रहत ही सब जनी। हाँ, दिमाग खराब है, खाना बनावा जाए लगी, तुम्हार लकड़ी चुकी रहे इनका सब जनी के। का भैया, कहाँ जाता है? लकड़ी काटे जात ही। अरे भैया, आराम से बोल दे, काहे इतना गुस्सात है? यार, जब खाना बनावा जाए लगी है तो यार, लकड़ी हम जाई लेके आई, पहले न बताए पइहें। जब जब खाना बनावे जात ही तो हुआँ कहत ही, "जा लकड़ी ले आवा", मारे लागी यार। मारो खाया आज? वाह, डंडा भाग मारी बच गए है। चला ठीक है। आ चल तनी से यार, हम काट तन, हम समकिया दे है। भैया, टाइम तो ना है ना यार हमरे लगे। कहाँ जाए के है? बैठ खाते हैं। अरे यार, चला, चला ना, खात खात तनी समकिया दे, हम काट देबे तो। चला ठीक है, चला। चला। तो है बात ये, चला चलते ही, अगर और के होत जाइत ना हम। कहो, ये पेड़वा कटबे? तो का भा? घुचुआ के पेड़ आ हुआ, वहीं आए ना तो बतौबो करे तोहका फिर। अरे तो यार, झुरन की आवाज भी ना हुआ, हुआ मुन कुल से बिन लेता ही। और जौन ई हरियर ही है, एका काट लेबे, डारिन तो काटे क्या है, दो चार दिन चले आपे झुराए। नाहीं भाई, हमरे बहुत डर लागत है, हम जाते ही घरे। नाहीं रुक बे, काहे डरात है इतना? आग मारे लागे तब? कुछ न करे यार। ले समकिया बा। लगा। का तई बे? हाँ। ई तो रुक, हम आवत है। जाता पूछे का घुचुए से? ना है, भाड़ में जाते, चलबे? ना है, हम ना जाब। रुका। का भा? ला। ई का होए? अरे तुम तो जाता भाड़ में, खर्चा बर्चा न लागे। पकड़ का। सारे के मुँह तक जाता ही। जा। करे, का भाई होता है? कुछ ना भैया, यही काटत है। का कुछ नहीं? काहे के मारता है हमका तू? ई पेड़वा के का आई, बताओ पहले। हमका का पता के का या? के तोहका हियाँ लियाए के आई से? हमका सत्यम लियाए के आए हैं। चल दिखाओ। चलत ही। वाह बात है। अरे, उतर। ये बताओ, पेड़ काहे काटत रहे? पेड़ ना काटत रहे, ये काटत रहे नहीं। नहीं, लिया के आ रहे हैं। हम ना लिया के आ रहे। नहीं, लिया के आ रहे हैं भैया, हम झूठ ना बोलते, सही सही। हम तोहका लंठ लागत ही, हैं? ओका हम ना जानित। का करे एमा ओलिया था? अर्ज गया ही। अर्ज नहीं गया है, होश में होइ जा, पेड़ काटे के चाही। पेड़ पता नहीं, लकड़ी भी ना काट सकत है। लकड़ी बिना हमरे केम का करे काटे आ रहे हैं? झुरान रानी। कहाँ झुरान है यार, झुरान तो डर ना दिखात। झुरान लकड़ी काटत रहे भैया। उ कनखिए रही झुरान ना। इनका चश्मा हुक लिया है, यहाँ कानून बतावे बिना। हैं? का अर्झा भाई? गोड़वा। काहे के मारत हो? के है तू से चला यार, नेता ही दिखावे। का बात है हो? बात कुछ नहीं यार, पेड़ बतावा, हरियर पेड़ हमार काटत रहन। हरियर पेड़ ना काटत रहे, झुरान डार काटत रहे। हरियर पेड़ यार कतो काटे के चाही? ना है। देखा था ऑक्सीजन कैसे कमी हो जाता है। हैं, ऑक्सीजन की कमी से यार दम के बीमारी होए लाग जाए आदमी की। कैसे अटक गए हो माँ? अटका रह जाए। छोड़ा दे यार। छोड़ा नहीं, पेड़ काटे के ना चाहिए, हियाँ से निकल ले कुल्हरी लेके। कल्लाए लाग। कल्लाए लाग। अब आए निकालिन देब, लेकिन निकालब ना। निकाल दे यार। पेड़वा वो काटे के पड़े, फिर निकाले क्यों का? ले यार, कुल्हरिया काट दी, काटता हूँ निकली। हाँ, गोड़वा काट। चल निकाल। या, ये सबसे रद्दी है, या, ये। हम कुछ ना के भैया। इनका हम ना जानित के हैं। काहे पेड़वा काटत हुआ है? ना काटत है यार, तू सब हमाइन को मारे दियो। अरे, ने गाँव में लात बाटू हियाँ। का करे मारता है फिर हमका? भैया, इनका मारत जा, हम इनका ना जानित कुछ। कहाँ तू खस गया? करे ते बदल गए? हम इच्छाधारी नाग नागिन थोड़े ही रूप बदलत रहबे। अरे यार, नहीं लिया क्या है भैया, अब साफ साफ मना कर देता है। मौके पे तू पकड़ा गया है। और का? अरे, पेशाब करे आ रहे हैं यार। हम कुछ ना करे, हम तो वहीं आ रहे हैं, यहीं फंस गए हैं। हरियर पेड़ काटे के ना चाहिए, हियाँ से चला ना, फोन कइ देब थाने हम ना, अइहें 20 चैली मरिहें, सुधर गया बे। भैया, हम ना काटित कबो, यनही लिया के आए ने हमका। अब का पता, जनबे ना करित हम। हम ना जानी तनका। हम का जानत है? आए? हाँ। ई बगीवा तोहार रान है। हाँ, तो का करे आया है? आ रहे वैसने घूमे टहरे, बस फंस गए बस ये। हाँ, तो हियाँ से निकल ले, नहीं ऐसा मराई मारब ना, पिछवाड़ा लाल होइ जाए। तोहका तो हमहू जानित, महुआ एक माना जाना चोर है। जय आवत हो, हम इनको मारता हूँ। हाँ, तो पेड़ कटबे त मार हम खा। तू के है हो? तो यही झुराना रहा। पेड़ काटे आए हैं सभी। तू ओका मारता, तो ओका तू ऐंठ देत निपुर जाबे। अरे यार, गलती करिए, छोड़ देब का हम? नहीं, बहुत सही काम करे। तो? अरे, शरीर देख के लड़ा करा। अरे यार, मतलब सीख सरिया ही है। सरिया? तो, हाँ। सरिया थोड़ा पड़े है, देखे ना, टेढ़ हो गए ना, निपुर गया बे। यार, देखता ना यार। सरिया है भैया, भैंस बांध दे ओमा। फालतू के बकैती ना करे। बांधे वाला दिखाता ही हम। नहीं, खरीदे वाली जनाता है। तू यार के आया? हम तोके पहली बार देखत ही। हम मनई ही। ढेर बकता ही ना करा, पेड़ काटे ना करा, बताई देता ही तोका। हमका रोकता है पहले, वो मुंह देखा, वो सब का करता है। ए, भागता है वो। तो नमस्ते भैया रे, आप सबके मेरे चैनल में स्वागत है। तो भैया रे, आप सबका वीडियो कम अच्छा लागो हम जानते ही। ये भी ने एमन कुछ सीन हमरे चोट लागे के पहले के है और कुछ आधी सीन चोट लागे के बाद के है। तो जौन पहले कॉमेडी सोचे रहे हैं, वो उस तरह नहीं बन पाई, थोड़ा बहुत अलगे बन गया है। पता नहीं अच्छा लागेगा आप सबका कि नहीं, कमेंट में बताइए। और वीडियो मतलब लाइक कर दइए और चैनल जे नए होइए, चैनल का सब्सक्राइब करिए। तो मिलब अगले वीडियो में एकदम भरपूर कॉमेडी के साथ। अब सोच ली नहीं, मतलब अगले वीडियो अब बहुत मस्त बने। तो फिर वीडियो यहीं से एंड करता ही।